अमझोरा खाए के मन कहत है, अब जात है आम तूरे। या देखो घोच्छी ओच्छी तैयार कर देहन है, ठीक है, चलित है, चलित है आम तूरे, आओ। देखो भैया, या हियाँ आम लाग है। दिखा दो, ऊपर दिखा दो आम, या देखो आम लगा है। और इधर आओ, दिखाओ यार, आम हमरे यहाँ कितना बढ़िया बढ़िया लगे हैं। ई दशहरी आम आए, छोटे पेड़ है लेकिन बहुत बढ़िया आम है। अब दुइ चार दिन के बाद ही एहका हम तूरब, अचार डालब। अब आज खाली अमझोरा बनावे के लिए दुइ आम खातिर या अतनी बड़ी लग्गी में ही घोच्छी बांधेन है। या देखो घोच्छी बांधेन है, यही घोच्छी से अब्बे हम आम तुरबे। अब बढ़िया बढ़िया आम और अमझोरा खाए के मन कहत है। कौन आम तूर ली? बढ़िया बड़े बड़े आम, या नेरे है, या तूर ली। एक आम या माटा बहुत लाग है मान, लेकिन कोनो बात नहीं, अघाई ली, तूर ली। देखो दोस्तों, आम फंसाने के लिए हम आम फंसा रहे हैं इस गोच्छी में, फंस नहीं रहा है। कौन सा आम तोड़े? लो, ये वाला तोड़ी। आओ, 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 आओ। नहीं फंसा, फंसा तो ये देखो। अरे वाह, ये आ गया हमारे हाथ में आम। बहुत बड़ा आम है, बहुत बढ़िया मालदा, दशहरी वाला आम आए। आम के जाति दशहरी आए। लो सोनू, सोनू लो, पकड़ लो। एक और तूरे का? हाँ पापा, वो उधर एक तूर लो। कौन? कल एक दिन लपकत रहे नीरज। आओ दिखाओ कौन है। या, इठना लागे या। कौन? ए, या। ये छोटा है। तो एक दिन लपकत रहे। लपकत रहे हुए। बड़ा वाला तूरी। एक नेरे वाला तूरी दोनों। ये ब्लॉग बना था, देखो भैया। या है तूरे लेते हैं। भैया, आप लोग देखो, आम हमरे हियाँ लगा है, रखायन है। अतने दिन से रखात रखात मान लो अब बच गा है, लेकिन अब देखो, ऐसे नहीं कूद के निकारा। या लो, दो आम होइगा। पूछो, एको और चाहिए कि दुइये? मम्मी, एको और चाहिए ना? ठीक है, ठीक है भैया, नमस्कार दोस्तों, अब हम जा रहे हैं। ठीक है।